का, आज तू बहुत खुश लागत हो। हाँ, तब खुश काहे ना लागब? यहाँ रखे हन चार बोरा गोहूँ धोए थे ना, ये हम खुश हन। अरे का भा, काहे रिसियान हो? का भवा का, तोहरे आँखी दीदा ना देखाता कि हम गोहूँ धोए थे तो हम का खुश हन अम्मा? हैं? ये तो ऊपर से इतना घाम लागत है, और ऊपर से पूछत है काहे खुश ही, खुशी कारण ये ना जानते है। अरे मोटका, यहाँ सभे वैलेंटाइन डे मनावत है, किस डे मनावत है, तू तो हमसे खाली झगड़वा ही करत रहत है। मनावत है, मनावत नहीं है, ते हमें नहीं मनावे है ये सब, जाने। दहिजरी पुतऊ नहीं के वैलेंटाइन डे मनावे जात है, मुँह में दांत ना है एक्का, ठीक से खाना ना खाए पाते हैं, वैलेंटाइन डे मनाई है। यस काहे कहत हो मोटका तू हम्मे? हाँ तो और का ना कही तुम्हें हम्मे? नास कटाऊ नहीं के मरा जात है चुम्मा चाटी करे ताई। हेलो काजल, कहाँ यू हमार जान? हाँ हमार करेजा बोलो, यहीं तो हन, गोहुआ निराई थे खेतवा में है। सुना है हो आज किस डे है? किस डे का होत है हो? अरे हमार करेजा, किस डे के मतलब होत है चुम्मा, चुम्मा चाटी। अच्छा अच्छा, हाँ कुल हम लड़कवा मोबाइलिया देखत रहे तो हम नाई जान पायन का हुए। हाँ तो कहाँ आई हम? आउते ना वही गौवा वाले खेतवा में यहाँ। ठीक है, हम आई था तब वहीं रहो। भाई तनका क्रीम पाउडर लगाई ले, जात बाटे ना चुम्मा लियाई। आज किस डे है? कहाँ रहि गे नास कटऊ, पेट हमार खराब है, इतना कस के बहिरे हमरे लाग है, अब्बे अइहैं तब 4 घंटा होइ जाई तब अइहैं वही लागे। ये ना तो पेचिस पकड़े इतना कस के हमरे, रात धोती ना होइ जाई। हेलो बनवारी, कहाँ रहि गयो, अबहीं तक ना आयो है? अरे हमें बहुत जरूरी काम है, जाए कहीं है। अरे 10 मिनट रुकी रहो हमार करेजा, बहुत जरूरी काम मा बाझ गन है, आइत है। हाँ, जल्दी से नहीं आवो। गैस इतना कस के बनाए है हमरे। आई, बतवाते बतवात कजली कहाँ चली गई? काजल जान, कहाँ ही उ? देखाती ना आई है। आई तो है, रुक जाओ अब। कौनो मेर के टाइम निकाल के हम आए हैं, जल्दी जहाँ हो तहाँ से आए जाओ। आई तो है, निकरा जाओ तो कोनो किस डे जान गया, एक ठो मारा मरा जाता है। जब हमें टाइम रहता तुम्हें ना, जब तुम्हें टाइम तो हमें ना, 10 मिनट रुको कि तो। हाँ बताओ। का बताई हमार सुअना, या तो किस डे है, तो वही कहन नहा तनिका चुम्मा उम्मा दे दिया तिउ। तहु मोटका जिज्जी देख ले है ना, तो अतिया निकाल तोरे हाथे में दे दे हैं, का जाने रहो। अरे हटाओ ओका मोटकी का, सुबह रहिन कहन नहा वह से, तब ऊ कहत बाटे ई सब कमन छछंदा हुए, तो हमके न अपने करेजवा जाइब ले लिया और का। हई तो हमें किस डे मनावे ना आवत है, जवन कुछ जानता तुहिन जानत हो, हाँ, हम ना जानित पान दिया का। हई तो एमा मनावे का है, तू हमरा चुम्मा ले लो, हम तोहरा ले ली। या काम करो, ई जवन भचर भचर खात हो ना, या का जाओ पहले थुक के आओ तो बताई हम। अरे हमार करेजा, ई तो खाए हन कि मुहा महका, ई चिलगम खाया हन। या काम करो, जाओ पहले एका थुक के आओ, तब हमसे बतुआ, न तो कहूँ मुँह मा भरे में चबा दिगवा ना, तो हम भर बुरा क्यों हुआ ही ना। अरे उसे कोनो दिक्कत ना होई तुहैं, तू बताई हम तवन कराओ। बाप रे बाप, इन्हें दलिद्दरऊ नास कटऊ का 1 घंटा से हम खाना खाए खेरी थे, इनका देखा हियाँ का गुलछर्रा उड़ावत है। चिंगम खिया के लियत रहे चुम्मा, पीछे से देखली मोटका हो। कहो नास कटऊ, जता हमसे एक बात बोले खोई, तहन नानी महतारी मरी जाई हैं। हम कौनो चीज कहबै, त तो उछिन्न भई जाब, तोहरे देही में जांगर नाई है, चले क अभ्यास तोहरे नाई है, तो हियाँ आए गुलछर्रा उड़ावे। बाप रे बाप, ई मटकी कहाँ आई गए? तुम्हें गाड़े आए ना नास कटऊ, जौन तू करत रहो ना, हमें सब पता चला। हियरत रहन तो पूरे गाँव टोला खेत बारी यक्को बाकी ना लगान कि कहाँ कहाँ हियर लेके ना आयन हुए तुम्हें हम। इन्हें मरत हौ ना, रुका भौजी तोहरा बताई थे हम अब्बे। जब तक तुसे हम कहन कि चला ललका घास काट लाई, तब तक तुम्हें टाइम ना आए रहा, तोहरे पेट झड़ी पकड़े रहा। ये हमारे मर्द के सथवा तो चुम्मा चाटी करते तो तुम्हें ना आए दिया रहुआ रहा। ये हमार जीजी हम जबरदस्ती आए ना जानियो, हम यहाँ तो आवत ना आए रहे ना। ओ हिरिया ललका जिज्जी, तू हियाँ बैठी हो, तुम्हें हम कहाँ कहाँ नाई हियारे ना। अरे बहिनी, काहे ललका जिज्जी तुम्हें मिली है? अरे बैठी हियाँ किस डे मनावत ही न, चाहे घर में आग लाग जाए, जई जाए कुल सामान, इनका तो इन्हें खबर नाई है। इनसे कहन तनका चलो घास काट लाई, ये कहन जिज्जी हमरे टाइम नाई है। ओहो, लिया हियाँ किस डे मनावत ही न बैठी। या हमार जिज्जी, हमार कौनो गलती वलती ना है, हाँ, हमसे बिन मतलब के बाजो ना। देखत हो बहिनी, देखत हो, उल्टे चोर कोतवाल का डांटत है क्या? ये देखो चोरी ऊपर से सीना जोरी, हमहिन से जबान लड़ावत है बैठी है। अरे जिज्जी, तोहरा भला भई, अरे जब पकड़िन गई रहा तो भाग लेते, का कहती हियाँ बैठी हो। का बहिनी, अत्ता तत्ता लड़किया भई, लेकिन तोहरा उतना उ ना सुधरी आदत जान परत है। या जिज्जी, तुम्हें बनमारियो का तो रोक दिया चाही, ई कुल करत है या बुढ़ापी जुआवा मइहाँ। इन्हें तब ले आई तो घरा गाड़ी था बहिनी, अब अखन का कौन कौन करम करी है अब्बे हम। चलो तोहरी आज बताई अब्बे, तोहर जमन जमन करम होई ना कि तुम सपने में ना सोचे होई। चलो अब्बे किस दे मनवाए थे तो भाई घरा कस गए हम। या काजल जान, हमें कुछ कहियो ना, हम जान बुझ के नाय फंसवायन है तुहैं। का कहबे नास कटऊ, मारे बदनाम करवाए दियो गम्मा जमनवा भरिया मइहाँ। का जात रहो चुम्मा लिया खत्ती ना, नास कटऊ नहीं कर लियो भरो। चलो तू नास कटऊ कि ना, अब काजल जान का तोरे सथवे लइके चलब अब्बे हम। हे काजल जान, बचाए लियो, मार डारा जाबे घरा हम। अरे रहा रे जीजी, माफ कर दो, अच्छा गलती होई गई। माफ करब कि नहीं, गाड़ा बाबा ही घरा लइके जा बहिनी, त वैसे। जाओ बहिनी, मारी नखुना कटाए डारी हो। हम का जानी जीजी किस दिया का हुआ है। अब आए अड़बी तड़बी झारे लागे त हम जानी का हुआ है। हैया पर जा बहिनी, हम जाइत बाटे, हो तो सके बवाल मना बाझा।